है। गोड़त आदमी है तू। ना गोड़ा। बाबू। हाँ, हाँ, सही, सही भी है। सही करत, गोड़ा, गोड़ा। गोड़ा, पूरा गोड़ा। ही ना, गोड़ा पहिले पूरा। दमादे के मारा जात है। सेवा होत बा, 10 साल बाद लौटा, कुछ सेवा होत ना। तो देखा था, चड्ढा पहन के हमार नाक कटवाता गाँव में। हे बाबा, हे बाबा, हे बाबा। का? हाँ, अबहीं उठा जाना। अरे, नींद लग रही, दुपहरी जानत हू बाटे, तो नींद लगबे करत दुपहरी में, गर्मी के सीजन है। हे बाबा, के चीज के गुस्सावा ना। ना, हमरे गुस्सा लगबे ही नहीं करत। पक्का ना गुस्सावा? हमरे लगबे ही नहीं करत गुस्सा, चाहे लगवाए गुस्सा देख ला। ना लगे? नाही, कबहूँ गुस्सा ना की नहीं। एक चीज मांगब, दे देबा ना? हमरे रहे तबे देब, का जा मंगनी मांगे हम। हाँ, मंगनी मांग सकत हो, बहुत जने के पास रहत है। ना। हरदम तोहरे पास हरदम रहत हम मंगनी मांगे वाला काम नहीं करत, हमरे रहत है दे देत, ना कह देत नहीं। हे बाबा, हमका ना पैसा दे दे। पैसा का करबू? पैसा का करब? पैसा जाबे चौराहा पे ना, फुल्की और ना एक पिज्जा बनवत हन और बर्गर, चाउमीन, चाट, मंचूरियन, राइस। अब भाई पेपरे में छप के आए रहा, जे ये कुल चीज खात न ओकर किडनी खराब हो जात है। अरे हम जानत ही पैसा न देबे ना, बस भाषण बकबा। अब भाई पैसे दे जाए खाबू, फिर पैसे दे दवाई खातिर। इहो तो लफड़ा बा। दवाई खातिर जिंदगी हमका दे दिखाए। अरे अब नातिन वैसे बेराम रहू, मरई लगू तो हम दवाई के पैसे न दे, बतावत हूँ। काहे के ना देबा? तू अपने घर का रखे हम। देखा, अगर बाजार न जाऊ तो पैसे बचे रहे, बेराम हो तो वही कामे आए बाद में। बाबू। का बेटिया? एक बात बताई? कहा। बनारा फिर फोन की रहा। का करे? आने बदे कहत बाटे, आवत ही आने। अरे 10-12 साल से बियाह भा तब सवाइन देश है, कौन तरह भाग के आऊ है, एक बिटिया लाऊ, एक बिटिया वहीं बे। बाबू, हम ना जाए चाहत ही बस। काहे ना जाए चाहत हूँ? हम ना जाबे ना, एक तो 10 साल बाद, हे बहुत बाबा, दिन हे बाद तू आऊ शांत है। रहा। भुआ तू जिन जाओ ना, तो घर ना एकदम सून हो जाए। हाँ, उहे बिट्टी हमहू लखत है ना, बहुत दिन के बाद आई है। पता न कौन कंजूस पति पाई गई हो ना, 10-12 साल के बाद आई हो भाग के, तौने पे अच्छे से ना भाग के आऊ हो। तो का करी बहिनी, मजबूरन उतना दिन रहा के पड़ा। हम किसी किसी गुस्सा के भाग के आई है, का करी? चला अबे उनका आवत पगलू ना, आवे तब बताई उनका हम। हाँ बाबू, हम जाए जिंदगी है। हाँ, ठीक बा, आवे उनका हम ऐसे ऐसन काम लगाए देब ना, वो भागिन तो का ना, खूंटा में रस्सी लगा के, पगहा लगा के बांध देब, तो के ले जाए न पाई। हाँ, सही कहू। का करे बांधबू बहिनी, हम खुदे यहीं रहे चाहत है, तो बांधे के कौन मतलब बा? अरे फुआ, जौन तू कहत हऊ कि हम जाए नहीं चाहत है, नहीं खातिर कहत है, पगहा लगाए खूंटा में बांध दे तो का केहू ना छोड़ के ले जाए। अरे पगला, हम खुदे नाहीं जाए चाहत है, त का करे तू खूंटा पगहा लगबू हमका? अच्छा, अब वही समझे, थोड़ा मतलब दिमाग हो ना, चाटे चाउमीन। हाँ, इनका दिमाग वही चाट चाउमीन दुकान पे लगा बा, दिमाग हियाँ घरे ना आए बे। हमारी का मतलब, उ बनरा है, जबरदस्ती ले जाएगी जा तब। बानर? अरे वो तोरे फूफा पगली। अच्छा। हाँ। हमका लगा ना बंदर। हाँ, एक बात कहे, बंदर ना लगते, लेकिन बताई का लागत है? करियो बानर। अरे, ऐसा ना कहे के चाही पगला, तोहार फूफा हैं। उहे फूफा के ना, फूफा से मजाक मस्ती चलत रहत है। बाबू, तोका सही सही बतावत है, तू तो यहाँ सीधे साधा, ओकरे बाते बाते में आया जिन, बताई देत ही। चला ठीक बा, जैसे मान ला घर बहुत जिद्दी आइन के विदाई कराइन परे, मान ले आई गया छठिया के लोटे पोटे ले आ और बदमाशी केहेस तो अब विदा करे के परे। चली सार सामान कुल इकट्ठा कइ ले। हाँ, जौन केतना दे यो एक बा इकट्ठा कह रही, मान ला बहकाई जाए बहुत, अगर ना विदा करे के परे सामान अपन घरे रह जाए, अगर मान ला विदा करे के पड़ गए तो सामान ओका दिया जाए। देखा हाँ। बाबू, अगर वो बताओ तो गाड़ मूड़ केतना पटक दिया रही, लेकिन ओकर हम जाए नहीं चाहते ओकरे साथे बस। उहे तो महू चाहते, इतना दिन बाद आई हो, कम से कम रहा महीने 15 ही। तोहार सेवा पानी करे चाहत। हाँ, ठीक, ठीक। हाँ, हे बाबू, हमार हाथ पिरात, हमका पैसा में दवाई ले, वही पिरात, टूट, टूट। हाथ ना पिरात तोर, उहे चाउमीनिया खाए बदे हाथ पिरात बा, और कुछ ना। जिन दिहे बाबू, ऐसे लड़के से मन बढ़त ज्यादा पैसे दे। और का, एका जीभ इतनी बड़ी हुई है, काली माई ना निकरी है, धीरे धीरे खात खात। देख ला फुआ, हम तोहरे ओर से बोल रहे हैं, हम सोचे ना जाए देब, लेकिन अब तोके खदेरवाउब। अरे नाही बिट्टी, अच्छा खाओ, मतलब एक ज्यादा खाए ना नुकसान करत पेट के, ठीक है? हाँ, अच्छा ठीक बा, जा। हाँ, ठीक है, जाता है बाबू, ध्यान दिया। हाँ, ठीक बा, यहीं तुम बताओ उनका। हाँ, जाता है। ठीक बा, जा। जा सर सामान तू गोलियो बाबा। जाई गोलिया, कुछ सर सामान? हाँ। आ तू कहाँ जाबू? हम सोब, हमार गोड़ पिरात बा। सोवा, सोवा, आराम करा। आवा। बैठक के देखात नाई बाटेन है। ये केकरे घर लाई है पापा? यह घर रहा, यह ससुराल हमारी है, यहाँ ही है। अच्छा, मम्मी घर लाई है? हाँ, मम्मी तोहरे नैहर आए। बुलाओ, मम्मी कहाँ हैं तोहरे? हे मम्मी, मम्मी हो। आई हैं भाग के ना, बताए थे इनका हम। ए, के अहा? पालागी। खुश रहा, के अहा, लेकिन चिन्हत ना यही। पालागी। चिन्हत ना अहा, तोहार दमाद है बैठे। अच्छा हो, वहीं चीन्हे, इतना दिन बाद आई है, का चीन्ही? हम तो तुम्हें चीन्ह ले कैसे? कैसे चीन्ह लिया है? हमार घर है, हमरे घरे, अपने घरे हम बाटी, तो चीन्ह लेबे करबे के होई ही बुढ़ऊ। हमें ना चीन्हत हन हो, इनका बिटिया हमरे हियाँ गए बाटे, हमें ना चीन्हत हन है। कहाँ गए, उनको बुलावा, हम लिए जाबे, ठीक बा? आई हिन भाग के। आई ऐसे दौड़ो दौड़ो चला, दौड़ो लिए चला जाबा। हाँ, आई गए तो का करे अपने मम्मी के साथे, तो यही भाग के घरे से। और नहीं ले जाए के आइन है महारानी। चली आऊ है, एक बिटी हमार पढ़ाई गई रही, ना आई है, तू चली आऊ उनके साथे गोड़ कुदावत के। देखा, विदाई करा, बस हम कुछ ना जानित। यार, जब हम देखे तो का उहिस ना, तबे हम सोचे कि हाफ चड्ढा, बंडी पहिर के केहू आए, ई होई सकत के भीखिन मांगे आई होए। पापा तो कुछ लेके नहीं आया। पैसा बा, पैसा तो यहाँ अटैची में बंद करके चलिए, तो मम्मी लेके। हे नाना, काहे के हमरे पापा के बिगड़ता है और? हम बिगड़त ना है, इनका समझावत है, ये ससुरारी आई जाती से आई है, देख उनका शकल पहले। ऐसे आई हन, तहार बिटिया जवन बाटे, चाबी लेके भागी है, कहाँ से कपड़वा निकाली है? और कपड़न के ना आई रहा, एक्का उहे पेटी में जौन उहे पहिरत हन। पेटी में पता बा, धोए के, झुरवाए के, पेटी में रख के फिन पहिनत है, नहाए ओहाए के। अच्छा, इतना शौकीन है ने। नाही, बहरे धरी जेने गंदा होई हो, धूर उर लागे हो मुँह। बताओ, हाँ। कहानी हम भाई। हाँ, एका ना कह सकत हमरे कपड़ा ना है, और हमरे गाँव में ना बहुत चोरावत हैं। कपड़ा चोरी हो जाता है हमरे हियाँ। चोरी होत। और का? बहरे धरी उधर चोरी हो जाता है। अच्छा बाबू, कितना तो बोला? हे, हे, करे कुकुरिये, तोहरे समझ नहीं कहा बिटिया के लेके चली आई तई है? हे देखा, हम कुकुर थोड़ी आई। कैसे पूछ के आई तई? कैसे पूछ के आई? हम कामे कर रहे, तू भाग गया हुआ ही है। तो का करी, हम तोसे पूछ के आई थी, तू आवे देता हमका, तोसे पूछता। 10-12 साल होई गए तोहका यहाँ आवे ना दे, कैसे आऊ तू? हमार देखे के मन कहत रहा, बताई देते, वही खटावत रहा बैलवन खिने हमका। चला तोहका घर हम बताई थी। हाँ। हाँ मम्मी, हम स्कूल से चले इतना दिन के बाद आई है हमार बिटिया हियाँ, कम से कम महीना 15 रहाई दे, बहुत छठिया है ना। हम एक दिन ना रहाई दे भाई। काहे एक दिन ना रहाई दे भाई, हम जाब लिया के किस कहाँ कौनो जबरदस्ती ना आई ने। जाबा? मार हो जाए भाई तुमसे, ये जान ली, हम चीन्हम ना, हमार बूढ़ा हुआ का हुआ। ये देखा किस हमारे बाप शुरुआत है, तोरे शर्म ना लागत बा। तू चला घर, तोहका बताई थे हम, चला घर। नहीं करब जा। इनके जानते हो पियास उयास लगी हुई है, परेशान, लाओ पानी उनका पियाई दे, कुछ दिमाग को ठंडा ही है। हम पानी ना पीब तोहरे हियाँ के। काहे ना पियो पानी? दमाद जवन आई है, पानी ना पीते हैं। नहीं। हाँ। दमाद पीते हैं। तोहार चलत ना, हम तोका पूछबे नहीं करी, उ तो हमार बाप कहत हन, पूछ ले, नाहीं तो गाँव देश का कहे बेइज्जती होई। बेइज्जती होए। हे मम्मी। का? का हमें छोड़ के आओ, अपने बेटिया के लेके चली आओ, हम ना होए तार बेटी के। का करे बेटी, तू तो पढ़ाई चली गई रहू ना, तू के लिए आई होत। लेकिन काहे तू हियाँ आओ? अरे बिटिया, 10 साल सुई परी, यही बर्धवन की नहीं खटत आई, हम उबियाए गे रे बाप, महतारी के देखे बहुत दिन होइ गे रहा, चली आए, का करी? चलिए, ए नाटक कई के स्कूल में से यारी आई गए, तू बहकाए रहू इनका। के का बहकाए रहे? इनका नाटक कई के आई गए, बोली न हमारे गुरुजी बुखार भवा, हम जाते ही घरे, तबे तू लिया चली गऊ। तू अपने बापे कोरी रहत हू, यही के नाते तोखा ना लिया के। शांत रहा, पानी लेके आवत है बुढ़ऊ। पानी लेके आवत है। तुम्हारी आदत खराब बा, बिटिया के सहूर ना सिखाया है। भगाइए, भाग का बताइन होए। हम कहते किहू के 10 साल, 12 साल एक जगह बांधे रहबत, भागे तो है ही। ला घटका पानी। अब देख लिया, देख लिया, इहू में जवन है धांधली करत हाथ गया। का भव? तीन बिस्कुट आवत पैकेटे में कि पाँच छठ बिस्कुट आवत है, छह नहीं, नौ बिस्कुट आवत है एक पैकेट में, पाँच वाले में। और पापा, यह सुना, तीन बिस्कुट देन, तीन तिकाड़ा, काम बिगाड़ा। अब देख लिया, उल्टा सीधा काम करत हाथ गया। रहत खाए के ना जाए दे। हाँ, हाँ, मैं नहीं, नहीं। नहीं, ये नुकसान करे ज्यादा बा। रहत, रहत। का भा? जय राम जीजा। जय राम, ई के आई है? अरे, ई हमार एक छोटका बेटउआ है, ई दिन भर घूमत रहत, कौनो काम नाई करत। अब आई बेटा, कुछ हमार काम बन जाए, पानी पी ले। तोका हम चिन्हे तो यार, तू फेसबुक पे अपन फोटो वोटो लगाया, तू हमें ना चिन्हता है? हम ना चिन्हित केहू के। आ यहाँ है, बड़का नेता बना है, तो नेता है, मंत्री है, तोका चिन्ही हम? देखा था नाली को कचरा साफ करत रहा, फोटो लगाया है तू। हे, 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 चटकाइले हमरे पापा के जिन बोला, नाली नाई साफ करते हमारे पापा। तै का जाने? तै का जाने? अच्छा, पानी पिए देखत ना है, कुकुरवन के नहीं भूखा ना है, बाबा, वो ली लेता है। दू दू बिस्कुट एक ही साथे भेग खा, कहूँ बिस्कुट पाए ना आई है का? पाए है बिस्कुट, तबे जानते ना उठोत है, तीन ठे देहा बहकावत है। खाली गिने है, खाए ना आई है, हाँ। गिन गिन धरे होबे। बाबू। हाँ, हाँ, करता है, हाँ। मिठाइये बहुत देता ना है। कहाँ ले यहाँ मिठाई? इनका शकल देखा, चड्ढा पहिर, बंडी पहिर, ससुरारी चला, मिठाई ले ही। तब का पनिया तू पियावत है? जाए दमाद रहन, पियाई दी, दूर से आवत रहन, बहुत गरमा रहन, हम कहे कुछ पनिया पी, ठंडा जाई। तोरे लाज शरम ना लाग, ससुरारी आवत आ, पहली पहली बार चड्ढा पहिन के आई है, कपड़ा लत्ता ना रहा, हाँ? हे मल। चबिया, चबिया का करे लाए रही रे? चबिया? तो का करे चबिया धई दे ताकि तू उड़ाई दी जवन बाटे पेटी में। उड़ाई दे हो, हमार जवन कपड़ा लत्ता रहा बहरे धइ गए हो तू, तब आई हो तू। हाँ, तोको बताए कि हम जाइत ना। चला, बकवास जिन करो, चला घरे चला। हाँ, चला घरे। हम ना घरे जाबई। काहे ना जाबू? हम बाबू के लगे रहा, हम बताए थे, हम घरे ना जाब। अब्बई न जइहीं। बाबू। हाँ। ऐसे कुछ मेहनत उहनत करवाइल ना। आए तीन ठे बिस्कुट खाए हैं, कुछ काम कराए लिया जाए। हाँ। हे, बेरन डावे के समय आए भी है। गरंजी खेतवा खाली ना? हाँ, खाली बैठबे करी। कुदर लाओ, कुदर। इधर आ बाबू। रुको भैया, हम लेके आवत ही। ले आओ। लाओ, लाओ, कुदर लाओ, कुदर लाओ, बड़े मौके से आई हैं। अरे, तो हम तोहार बेरन खेत बनावे आई ही हैं, खेत गोड़ाई। बिस्कुट खाए आ तीन ठी, ना करबा काम तो केहू लागे, ला कुदर पकड़ा। तो कई खान दे भाई। जीजा, तू मुर्गा खाए चाहता कि नहीं का बताओ हमें? हम तोरे ये कुछ ना खाबै। दारू वारू सब रखे हैं हम। हाँ, दारू मुर्गा सब। चला, दारू के बात जब करत रहा, चला, कह देते ही काम। ला पकड़ा। ला कुदर पकड़ा, चला खेते में, गोड़े एक बार बेरनी खेत चला। और अच्छे से गोड़ा। हाँ, हाँ, तू तैयार रहा। हम तैयार है, हमारे फिकिर में जिन रहा। बिटिया इनका तैयार कराओ, हम आवत ही, हाँ? हाँ, आवा। ठीक है। हाँ। लाई चला, बेरनी खेत खाली भी। आवा। हे बेटवा, हे। का हो बाबू? देखा भाई, खेतवा में पहले खाद फेंकवाई ले, हाँ। तब गोड़वाई जाए, ना बाद में फिर मई से खदिए फेंके के पड़े। बाबू, तू सही कहता जानता है। भर, भर, ये फरुआ भर खदिए से ढोवाइल पहले। कुदर हियाँ लावा, खाद ढोई ले, खदिए फेंक ला, तब गोड़ा। के सोल्टा बतियाता है? और का, पहले खाद पड़े, तब गोड़बत मिल जाए मटिया में खदिए। अब यहाँ गोड़ देवा, ऊपर फेंकब तो पानी सानी बरसे बह जाए हमार खाद। पहले जो गोड़वा ले होता, हमें खाद के बात नाहीं कहा घरा। नाही, भाई की याद आए, भुला गए रहे। चला, कई ले, का भा तो? जी, ये तो यार समझता ना क्या है? भरा, अच्छा, भरा, कबो धन जी। भरा, भरा, जल्दी भरा, ढोवाए ले, आई हन मौके से, नहीं तो ही ढोबा बेटवा। खूब लाद कस के। लादम ना, रिड़ी फिर टूट जाए कर बहन। नहीं, नहीं, लाद खूब बढ़िया से, मौके से एकदम। देखा था, मोटाई कोहड़ा बहन, कुछ खटाई। उठवावा। उठवावा पर यार, अकेले उठाओ, तब थोड़ भरे ही। हाँ, अकेले उठाई लेवा करा। ले जा, फेंक का तो। मार देते ना, हमारे, हम ऐसे रही थी, काम धाम कुछ नहीं करी। जल्दी आवा। बेटवा गजब मजा हमें सब ना, ऐसे दमाद आवत रहे तो कुल काम हो जावा काम हो कराएंगे चाहिए सबसे। रखा। हाँ, भरा, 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 फटाफट भरा रहा। अब भाई देखा था, हमरे बाबू देखा था, अचान खरीदे न है। हाँ। हमें दारू मिले के चाहिए, हम बताई बात सफा। मिले, मिले, पहले कमो होए की। हाँ, ना हमसे बुरा के होए ना, एका जान ली। कर रहा, ज्यादा बोला जिन। महक, महक। ले जा। ले जा, फेंका फटाफट। थोड़ा जल्दी, जल्दी। शाबाश। फेंका। बाबू जानता है? खेतवा में गोड़ा लिए जा, खेतवा। हाँ, हाँ, पहले खदी फेंकाइल तब। बस करा। अरे? भैया। बस अब हम फेंक नहीं पाऊ, अब चला दारू पियाओ पहले, तब हम फेंकब। ना है भाई, गोड़ ले तब दारू पियाओ। देखा, उतना फेंक दे है ना, अब थोड़ा गोड़ दे कूले। देखा, जब गाबा स्कूल पहले का पढ़े बा, का माने काम करा, ओकरे बाद खा पढ़ो, खा माने खा पिए। तोहरे सहुरे जब स्कूल गवाई यहाँ का भाव, का से कबूतर होते, खस खरहा होते, खरगोश। नाई, का से काम करा, खा से खा। पहले काम कइले, फिर खा पिए। चला कुदार ला, बाबू, गोड़ ला, खेत गोड़ ला, तू जानता बेरन डाल दे, हाँ। तू चला, हमें फिर खेत गोड़ा क्या होता है? हाँ, पूरा जब तक गोड़ ले, दिहे कुछ जिन। हम जानते हैं, अगर पहले दे देबा ना, पहले दे दो तो भाग ले ही है। नहीं, नहीं, तू जिन जाही रहा, हम बतावत बाबू, तू जा, हम बतावत है, तू जा। नहीं, हम देखत पैसा के दे, पैसा के दे दारू के? हम देब, हम। हमार देबा, बाबू देई हैं। बाबू, तू जा, हम, तू समझत नहीं है, बाबू, गोड़ा क्या होता है, तू जा। नहीं भाई, भागे लगी, दिक्कत हो जाए। टेंशन जिन, जा तू। नहीं, नहीं, गोड़े, गोड़े पूरा। खूब बढ़िया गोड़ा, तराई के रच के। बाबू, तू समझत ना, कहाँ ते चला जा। जवन मोथा वोथा बा, ओकर आड़ जवन निकरी आवे, ना पता लाग। हम कुछ न करो, हम दमाद है तोहरे घरे के, जैसे चाहे दारू पियाओ जा, चाहे जिन पियाओ जा। गोड़ ताक नहीं तू? ना गोड़ा। बाबू हाँ, हाँ, सही, सही भी है। सही करत, गोड़ा, गोड़ा। गोड़ा, पूरा गोड़ा। ही ना, गोड़ा पहले पूरा। दमादे के मारा जात है। सेवा होत बा, 10 साल बाद लौटा, कुछ सेवा वा होत ना। देखा था, चड्ढा पहन के हमार नाक कटवाता गाँव में। यही केहू चीन्ह न पाए गाँव में, कहीं कोनो मनई उनई कीन हन, उस गोड़वावत हन, केहू न कहे दमाद हन। करा, करा। कुदा उठा। आवा हमरे ओर आओ, बताए तोहका बच्चा हम। तो रहता विदेश, तोरे अउबे नहीं करम, ठीक है? तोहका जवन मार मारा बच्चा ना, सही होइ जाबा। अब भाई ज्यादा नाहीं मारे हैं। बाबू अब जान ले गलत करत हा। नाहीं रच्चो गलत नाहीं गोड़ा। ए बेरनिया कैसे पड़े? हम ना गोड़ा, हम भाग जाबे, हम जाते काहे भगबा? काहे भगबा? छोड़ दे, कहा था, हे ससुर, नाहीं। छोड़ दे बुढ़ऊ का, हम चीन्ह हम ना पाए, हम शैतान सवार हो जाए हमरे ऊपर वहाँ। आ कुदरिये से भाई हम सब ठेले शुरू कर दिए, जान ली है। बाबू। हाँ। गोरुआरे में ले चलन का बांध है। हाँ, ले चलो, भैंसी लगे बांध जाए, सही हो जाए। हमका छोड़ दे, कहा थे, हम ना। नहीं दे। हाँ, अब छोड़ दे इनका, छोड़ दे, आइ गए हैं। या सारी आइ गए, ई गोबर कुल तसला बा, उठा के भरा। हम गोबर भरब दमाद होइ गया, राजू पागल है का एकदम? नाहीं, गोबर भरा, अबे तबे तोहका मिले जौन कहे हैं, नाहीं मिले ना, एका जान लिहे। फरुआ लावा, फरुआ। फरुआ अरुआ से नाहीं। ज्यादा चला जिन, हाथे उठाए धरा था कि नहीं तू तसला में? चला उठावा हाथे से भरा। हम बिना फरुआ के एक तिन्नी न छुअब, गंधात है गोबर इतना बेकार। तोहइन कहाँ महकत है? देखा हाथ गोड़ अपन, अपन हाथ गोड़ देखा। अरे मान लो चप्पल नाहीं पहने रहे, कुल धूल उल लग बाटे है, तो हमू कौन बात होई गे? ओसी शुद्ध गोबरवा, वैसी घर लीप जात है, पूजा जाओ तो हूँ लीप जात ही गोबरे से। तोहरे गोड़वा ज्यादा शुद्ध बा, का उठावा हाथे का तसला में भरा। हम हाथे से ना भरा, हम बताइ देते, हम भाग जाबे कहा था। कैसे भाग जाबा? तो कचड़े वाला तो कमो करत होंगे शहरों में। हाँ। तू देखा था कचड़ा का काम करत ही ने? कहाँ वीडियो बना के डाले हा तू? वैसे हम एक गरीब रहा, उसे बना के डाल दे रहे हैं। हाँ। हे बाबू। हाँ। ई के है? पहचान ना उनका? नहीं। अच्छा, तो पहचान बताए, केंत हम जानी। अरे, भीख मांगे वाले आए होही ना रोज। हाँ, देखिया, तोका घरे के मनई ना चीन पावत हन, के है? के है? बेइज्जती हमार जिन कराओ, कहा था, ये तोहार फूफा हैं। फूफा? गोड़ धरा हमार, फूफा ही तहार, गोड़ धरा, पहले बताई। गोड़ धरी? हाँ। हाथे से धई जात है, गोड़ से गोड़ धई जात है। ऐसे तोहार गोड़वा भी जे हाथे से धरे। गोड़ ले आओ, हम अपने इतना सुंदर हाथ से छुअब? अब हाथ ओकर गंदा होइ जाए। हाँ। बड़का फूफा बना है। अच्छा हे दादा, किस से काम कराता फूफा है तो? ये कहेन हमका दारू चाही, ये माने हैं देही, कमो कहीं तो मिले। अब हाँ, वही खेतन में जाऊ, दोपहरी में खटबू, पता चले तब। हाँ, चाचा तो बहुत अच्छा है ना? अगर कुल काम इनसे करवाए ले, हम सब काम न करे के पड़े। हाँ। 10 साल लौटे हैं, कभू आए ना आए। फूफा। हम कहा थे, बाबा, मूड़ खसकाओ जिन, अब हम जाते, उनका लिया के जात ही हम, देखित का करत जात तू। कैसे लिया के जाओ? पकड़, पकड़, पकड़। अरे, हम भाई छोड़ दे, कहा थे। नहीं, नहीं, बैठे, बैठे, बैठे। कहाँ गाऊ है? बैठे। कहाँ गाऊ आवा? बैठे पहले। तू काहे कितना, तू काहे लिया गया बतावा? कौन काम बा लिया जाए खुआ? खाना पानी हमें मिलत बाटे के पूछत बा है? खा नाहीं पावत है? नहीं, हम नहीं खाना खाता ही तब 4-5 दिन से कैसे अपन जीव जियाया बतावा? कैसे जियाए ही जीव? हम जवन आई है, भंडारा में जाए, तेरही में जाए थी, जहाँ नेवता उता देखी तो वहीं खाई थी। अबे जल्दी काले के रह गए नेवता में, वहाँ ससुरन के हमें देख लेहन है, पतरी तरी उठवान कहन भिखारी आई है। बहुत अच्छा काम केहन, बहुत निक केहन, तू वहीं ले बटबई की हे फूफा हे, तू ऐसे भिखारी ऐसे लगबो करते, चाल और रंग बात से। अब जान जब पैंट वैंट बांध, वैसे हम चले जाए नेवते होते में बिना चप्पल लेके। हाँ, बहुत सही करत है, ऐसे जाबा, सब तोसी पतरी उठवई ही, तो तोका जौन बासी खोसी बचा रहे, उहे खियई ही। का भा बाबू, केस बोलायन है? ए, भाग जातन, कहतन, "विदा करा, हम लिया के जाबे।" अरे, इनका जाए देता काहे ना? केस जाए देता ना, चला तू, हम खाना वाना खाए के ना मिलत बाटे। ना, माँ बेटी के ना जाए तोहरे ही है, तू जा अपन बने खा। कैसे ना जाई, अपने मन के होई गई, ना जाई है? अपने मन के ना होई गई यही, 10 साल बाद आइन, कम से कम 10 दिन, 20 दिन तो रही ही। बिटिया, अच्छा तू चला जाए देंका जिन, हम जाते दूसर बियाह करे, छोड़ा हम। हाँ, चला। बाबू कुछ बोलता ना, दूसर बियाह करी। ये दूसर कैले ही, ये भिखारी असन का के देखे, के पसंद करे? दरे दरे जात गाँव पतरी सब उठवावत हैं, इनसी बियाह केउ कैले। अरे कौन भरोसा, पगलू ने के कहीं फिर भाग कहीं, फिर भाग कहीं। बाबू। हाँ। हमार मूड सनकत बैंक के ऊपर, हमार तनका हम बनाई दे बंदर एकदम। वही पे लागा ही है ना भाई, पाई यही सही हो जाए। बंदर बना जहाँ 40 वोल्ट में पावर लागे हमार ना, ठीक हो जाओ तू। अरे हे चाचा, हे हमसे दूर, दूर बैठे कर, तो गंधा था तकनी काहे के। जब हम जाए, उधर कुकुरे कुकुरे लगे, ओला तो न गंधा। हाँ, बस कुकुरे लगे। इनका कहते समाज ले, इनका समाज ले कहते हुए हमसे बुरा के होए नहीं जान ली है। तो उसी बुरा सही में केहू ना आइने। रज के मनई नहीं होता तो अच्छा रहता, कहे कितना अच्छा मनई है। ना आए तू। ना जा भाई। हे बेटी, हे, हे, सुनता ही, चल घरे। हाँ, चला पापा, चला। हाँ, चल। क्या? जाता हूँ। कहाँ जाता है? बिटिया खबर ले जाता ही, तू इनका ही रखा। बाबू, हम अपन तो बियाह करा। ना, बिटिया के हमारे हे पापा, हे पापा, ने इनके ले लिया। कहाँ गए, खेलत बाटे हो? हाँ, वो गए खेले। तो रात पड़ी रह जाए, जाए हम एको लिए लड़के बच्चा ही रखे रहा, बियाह शादी की है, हमें छोड़ दे कहा था। नहीं, रुका रहा। पकड़, पकड़, भागा न पावे। अरे, ये कहाँ भगा जाए दे, जाए दे, मतलब, छौक जाए दे। जाए, दूसर बियाह कर लेता बाबू। कुछ न करे, भीड़ पगला दौड़ के आए भैया ने, जाए दे। सही कहता है। जाए, चाहे जहाँ जाए, जाए दे। जाए तो पगला आ गया बाटे। आए देखू, ओकर इतना गंधौरा बा, केहू बियाह करे न। अरे मांग मांग खात, जब खाना न पाए ना, फिर भाग के ही आए। सही में हम उबिया गए रहे हो। अरे वो खुदे परेशान है, अपने यहीं जाए थे, भाग चला। जाए दे। जाए चला घरे।